छिनारी के शादी कइके पछतात ही है। गाड़ी में से जैसे ही उतरे, रच के दुआरे लियाइन, डोलाइन, ओकरे बाद टांग छितराई दिहिन है। दबाई दे, दबाई दे, एक जनी भैंसे साइन भीतरान आइन, अब उन्हू वही कही छटका दबाई दे। इहे दबाई। दम में दबाई देत है। हाँ। ए पतोहू। का अम्मा? खाना लेके आवा। बस निक्यारा तही लेके आए। हाँ, लेके आवा। ले अम्मा, खा, हम पानी लेके आए। हाँ, लेके आवा। बतावा, ए छितनही थरिया में हमें खाना परोस दिहनी है, और दाल पानी ऐसे बनाए हैं, आय, भात चुरई, उका गिल्ला होइ गई हौ, आह देख, ये खाना बनाए हैं, न भाजी बा, न रोटी पोए हैं, खाली भात उसीन के धई देत। ऐसे एकरे नैहरवा खात रहेन देखा, भतरा गाड़ी ऐसे ही परोस परोस हमें मारत मारी आवत बाटे। हाँ, ई के खाए? हमसे त न खवाए। ए पतोहिया, पतोहिया। का भा? का भा? पानी ले जा अपन धरे। का भा? अउ हला है खाना, ई दाल बनाए हऊ पानी यस, अउ भात बनाए हऊ गिल्ला, अउ छितनही थरिया में परोस देहे हऊ, अउ थरिया हमरे घर में नाई रहा। तोहइन त कहत हू, रोटी खाई जराई के, भात खाई गलाई के। गलाई के। त खा गलाई के। हाँ, त ले जा खा तू। भर भर बनाई देब, कहबू न टई अटकाता। मारत हऊ तू, हमें भूंजी ना आवत हऊ। आय? कहाँ से रोटी पौती? गेहूं के अब चक्की पे बई आटा ही नहीं आई बा, कहाँ से कोई देई? ले जे खा भात, भात त हम त ना खाबै। भात कबहू खात हई? देखू है। दाल बनाई देबै, तुहू भी नक्शा पदबू कि बेची ना आवा, बेची ना आवा, झूरई बनवत हू, पातर कई देब त घोड़ा के मूत होई जाए। करी त का करी, जाई दूसर नाई देई। दूसर नावा चाहे तीसर नावा, बने बने उसन उसन कुल फैंके और दोहराई दोहराई नावा। कौनो चीज ये हम कह देत है तो तोहार गणिये जर जात है, पता नहीं केथा बिदा। गणिये जर जात बा, हाँ, कहत बा। इहे बहा तोहार बिटिया नाई जइही, बनाई बनाई देही, केथौ लाए नाई ने, बड़े प्रेम से खात हूँ। बिटिया आवे चाहे कि नहीं आवे, हम खुदे बनाई खाई लेत रही। जानू? हम जब से आई है, एको दिन तो नाई बनाई लिहू। नाई बनाई लिहू। कहत हूँ तो, वहाँ तोहर बिटिया आई जाए तो लिया जाबू चूल्हा में बड़ा फुलौरी बनवाई। बाटू तू तो चली हम बनाई। हाँ, हम ही बनाई। हम ही बनाई तब खाई। दे धई दे तही ना। हाँ, ले जा, धई दे। हाँ। हले, ले जा। हले अपन लोटा और पानी लेके जा। ठीक बा, तब बनाई लिहू, तब हाँ, खाओ। बनाई ले भाई। हाँ, ठीक बा। बनाई का लेब, अपन पतोह लिया जाओ। अपन पतोह लिया जाओ, वही बनाई खियाए हमें। उही बिना कूदिन हऊ। हाँ, उही बदे कूदी रहब। जुड़ाई जाबू दुइये महीना में। हाँ, जुड़ाई जाब तो जुड़ाई जाब, तोहे ले तो अच्छा ही बनाई के दिए। पितर पखवा में जा लियाए आवा। हाँ, पितर पखवा सब कहे, पितर पख लाग बा, पितर पख लाग बा, हमरे लेखे कुछ नाहीं हो गई। हम जाब लियाई आउब अपन पतोह। ए बहिन, ऐ आटा दे दे तू। का करबू आटा बहिन? रोटी पोउब। कैसन तू पउबू रोटी? अरे रोटी पोउब, भात नाई के धरे बा पतोहिया। आजकल के पतोहन के रोटी पोए परत है ना तो। वही भात है उसिन के धई देथिन, भात हमसे खवात नाई। तब का जाई बहिन के यहाँ से आटा ले लेई, चट्ठी रोटी पोई लेई। तो का रोटी तू पउबू? हमरे हियाँ रोटी बना बा, खाई ले। अरे बहिन, कई दिन तोहरी यहाँ खाबई। खाई ले, का भात है, हमरे हियाँ ना खाई सकतू, अरे काहे के ना खाई सकी? चट्ठ रोटी लिहे जा, नाहीं खाई ले अपने घर ही। नहीं, दे दे, रोटिये दे दे। हाँ, तब का बनउबू? एक दिन बनउबू तो रोज के परछ जइहीं। हाँ। और छोटकी पतोहिए तोहार नाहीं बनवत? छोटकी बटबई नाहीं की, वही बड़की बा, वही भातई, वही भातई उसिन के धई देत है। तो ओका आन ला ना बनवाई खियावाई? हाँ, वही के लियाई आओ, सब कहत पाँचक एथा लाग बा, मरथक लाग बा, मरथक लाग बा। चुप रह तू तो, हाँ, पुराने ख्याल में जियत हो, मरथक फरथक कुछ नाहीं कही जात है। हाँ। एका कुछ मान नाहीं जात है। तब का करी, लियाई आई? तब का करबू? चला ठीक बात। बड़की नाहीं सुनत है, देखित रोज मच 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 करत है तोहरे घरे। तेसे अच्छा छोटकी लियाई आवा, तोहार सेवा करे बुढ़ाई दे। चला ठीक बाटे, तब उही के लियाई। हाँ, छोटकी तो माने जाने। हाँ, चला ठीक बा। एगो विवाह है, तेसे अच्छा तो हई कइल ने, हाँ। ओनही के आन ले। नाही, जाब लियाई आउब हमही। हमहू के लिया चलतू ना। चलतू ना, चला लियाई के चली आई दोनों जनी। तब का? हाँ, देवरान जेठानी अपन चलत जाई, लियाई के चली आई। तब देखा उनकर कैसे छितरात है। हाँ। अकेले खाए खाए भैंस भई बाटे ना। भई बाटे। देखे है, एक दिन जात रही कोयरनावै, देखे ऐसे ऐंठ के जात रही, बोलबई नाहीं केहे से। बतावा। बड़ी घमंडी बा। हाँ, घमंडी तो बटबई की है। हाँ, घमंडे बाट। आज रच के रोटी नाई पोए, तो बुढ़िया एकदम आफत मचाई देहेस। कहे होतई हम रोटी खाबे, बनाई देहे होइत। रच के पिसाना रे, हम कहे जाई देई, कहीं गोरू बछरू के चलावे के नाई बाटई है। अब पोई देता ही खाई गरम गरम, इतनी छछन्नी है इनकी का बताई। एक दिन रोटी नाई पाइन तो बौराई गइन है। अब पोई देता ही ले खाई गरमा गरम। कजनी कहाँ चली गइन, अब नाई देखात ही ना। अम्मा, ए अम्मा, आवा खाई ले। पोई देहे है रोटी। का हऊ, का ला, चलात हऊ? गए है तनक पिसान रहा, गाय के चलावे बिना धरा रहा। अच्छा। तो हम कहे पोई दे, जब तू रोटी भी देखत हऊ तो पोई देहे, ला अम्मा, अब खाई ले। हम ना खाबै। गइन है, गाय के पिसान धरा रहा था, भूसी फूसी अपन पोई दिहिन है। हम पड़ोसी के यहाँ खाए के आए हैं। तोहई बिदा अम्मा केतना कह दे ना, कौनो जस निहोरा नाई रहता है। करा चाहे जिन करा। करा चाहे जिन करा। हाँ, ई नाई सोचत हो कि पतोह गर्मी में गई, तुरंतई बने के लेके चली आए, त खाई ले। तू हमेशा टेंगल पादत हू। इहे कमवा पहिले है कह दिहे हो। पहिले कह दे हो गए तू। पड़ोसी के यहाँ खाए के आए, तब काउ खाई ले? बड़ी नगद पड़ोसिन हन गऊ चाटिया, उ ताना मारे लगी ही कालाई। भल भाई से ताना मारी ही। हाँ, तोहई ताना मारी ही ने, हमें तो ना मारी ही ने। तोहइन के तो मारत हिन। हमही के तब तक कहीं का कहे, का कहे, हराऊ, हराऊ कहे की जो। हराऊ, हराऊ। हाँ। चलो, हमार देवरानी जेठानी के बात हउवे, चाहे ताना मारे, चाहे उठावे, तू तो ना पोई के दिहू। अब का करी? जवन मन हो तवन कर। अब ई बात धरू जिन दोपहरे के रोटी हमें संझा ले। अपन खाई ना आऊ। पाथ के धरू है। पाथ के धरू। इतना तोहार नाटक रहत है ना, कोकिला भई रहत हू। हाँ, कोकिला भई रही। तोहार आदत है खाली सतावे के। हाँ, चला हम ना पोए होती, पूरा गाँव जनवाई देतू। गई रहू परोसे गाय जरूर होबू, रोटी नाई पोए। हाँ, कहे त बाटी। कहे त बाटी। कहब त पोए है खातू ना। हम ना खाब। ना हम खाए है तो का खाए? इन्हें बिदई मृत आए अब। हाँ। मृत आए। जात है अपन पतोह लियाई आऊ, उहे पोए, उहे खियाए। अब तोहर से उबियाई गई है। जब होए तब ताना मेहना, ताना मेहना, हरदम उ कहीं न रोटी पोही न उठाऊ कहीं। अच्छा, ई बतावा। हाँ, बतावा। आज तू सबेरे सुहे पतोह, पतोह रटे हो, सपना देखे रहू का? हाँ, सपने देखे। तो जा तुन लियाई आवा। तो लियाया आवा। हमें कवन तकलीफ बा? तुम्हें कवन तकलीफ? हमहू के अच्छी बात रहे, देवरानी आई जाए, हमहू मजा करब। देवरानी आई जाए। हाँ। देवरानी आई जाए, तोहे आग जाए दे जरबू। हमहू थोड़ा आराम करबई। करू। लेकिन तू तो सोचबू के खटाई, ऊ आराम करई। तोहर केतना नाई छोटकी पतोह रहे। और का, दुलारे के। पितर पक लाग बबई, पितर पक लाग बा, अबई पिंडा उंडा पराबई ना किया, तब से जा लियाए आवा। भल भाई से नाई परान। हाँ, ठीक बा। आज लियाई आऊ, कल आए अपन देखे था। अपने मनसेधू कह देता ही, तू जिन आया घरे ओरे। अब तोहर मइये लवंडा भई हैं, जइहीं आनई, पठवई, कुली चीज बिना गोंडा होइ गई हैं। का करब, न जइहीं लियाई आवई ते का करब, जाब न का? जा। उ तो जाबई करब। जा, चली जा। हाँ। अब केतना बाजत हू? बाजित है। एका बिदा नाय बुढ़ापा हऊ। हाँ, बुढ़ापा। और कुली बिदा बुढ़ापा होइ जाबू। लड़े बिना त अरे बाप रे, चार मेहरारू, चार देवरान जेठान तोहरे आगे फेल हईन। तोहइन हमें इज्जत देत हऊ, छोटकी आए सीखे, ऐसे हमें उहो घर घर, घर घर करे। करे न का करे? हाँ, जा तब लियाई आवा ना। लियाई त उबई कर। के का तकलीफ बा, जा। चारे दिन हम न जुड़ाई जाऊ, कहू हमरी केतना केहू कई न दे, जेतना हम कई देइत है। केतना कई देई घरे ना, इनका सबको जश्न नहीं हो रहा। हमरी जन 5 बजे से उठ के गोबर पाथित है, आइत है, ओकरे बाद दुआर बटोरब, खाना बनाउब, एक लोटा चाय पियाउब एन्हई, काउ कई देई के जुड़ई ही। जल्दी जल्दी हमहू बौरान रहे, कुकुर गए तब से रोटी पोई देहे, एन्हई सब बिने झूठई पगलान रहे। हम कहे रची के आटा बाटे पोई देई, अम्मा खाई ले गइन, परोसे चाट के चली आइन। बिहान के ताना मेहना मरी, झगड़ा होए, तोर बुढ़िया आई रही, चाटे रही। आगी लग जाए, चलते ही उनका फोन लगाई के कह देबे। कहो बहिन। हाँ? अरे बुलावा अपने मोटकी पतोहिया के, एक लोटा पानी लेके आवे, ओइछ ओइछ दे। केथा बदे ओइछ ओइछ देबू? रहे दे, जाए दे। एक त पितर पख होइसे लाग बाटे, केथा बदे ओइछ भी फोइछबू? ओइसे लियाई के चलबू घरे में की? तब चला। हाँ। बनवे खियावे तोहार सेवा कराई, और का चाहे? खियावे, सेवा कराई। आई हैं, उन्हें कहा कि नाई बनवत रही, ना खियावत रही, ने लियाई आए। ते बनवई खियावई अब। तब का दुलहिन रची, अपने बूढ़ा के सेवा करे जाऊ बढ़िया से जानू। तोहार जेठान हइन जवन, उ तो उबियवाए ले हइन, तोहूँ जिन वैसे देख के सीखू। चला बहिन, जा लिया तब अपने घरे, हम जात हई अपने घरे। हाँ, आवा बहिन, तू पानी वानी पी ले। चला ठीक बा। दुई दिन से रोटी नाई पावत हनी, नाई गेहूं वहूं बनाई देई, चौड़रा मारत हइन है। अब हम बनाई उनाई न देबै, पीस न देबै, तो चिल्लइहीं हमरे ऊपर, "आज रोटी नाई पोए", पोकरई लगही। और घरे के गेहूं ताई ताई धरे हइन बखारी में, कोटा कोटी वाला निकाल देहे हइन, पतोह तो पायन हइन नीमन, चले बीनई ईंट पाथर कुल झउआ भरे के। अरे बाप रे बाप, हो देखा बुढ़िया के, ई त 30 मार खान निकली। अकेले कूद गइन, पितर पकम बउरान रहन, पतोह लिया चली आइन। ये घरे में त हमार कौनो इज्जतई नाई ने। रान परोसी ढेर होई जात है ना, आपन हम इनकर कुछ हबई नाई की, एक्कउ आखर नाई कहिन तई चलबे। गइन परोसी वाली चाची के लिया गइन, पतोह लिया चली आइन। का करई, हमई बोलई ही, ये त खुदे देश क माई भई हइन। तब कहबो जिन करही हमई कौनो बात ना, कह देब हमसे पूछ के लियाई काई रहू का। आई गई बाटे, देखी त केतना मोटाई जाथिन। हम त नहीं दुबरवाई देहे रहे ना, घोड़ा के मूते से बनवत रहे। अब देखी रोज मटर पनीर खाथिन। बुढ़ाई दइये बौरान बा बुढ़िया की। जुड़ाई जाबू दुइये दिन, हम चिंता जिन करा। धई देई का गेहुआ बनाई के पीस न आवा, इतनी गुनी बेन कर पतोह त। झउआ भरे के पाथर बा, कोटी कोटक चाउर दई दिया हन बीने। ए पतोहू, पतोहू आवा इहाँ। का भा अम्मा, बोलाऊ का? हाँ, कुछ खाऊ हो? हाँ अम्मा, खाए। खाऊ हो ना? ओ पानी वानी पीन हमार देवरानियो? हाँ, पीन है। अच्छा, देवरानियो पानी वानी पीन, तब कहत हइन जाई बदे रचिया गोड़ उनकर बहुत पिरात, रचिया दबाई दे। बोलावा अम्मा, दबाई देत हई। हाँ, रचिया दबाई दे। और जवन जेठनिया है तोहार, ओसे सगुज रहू, उ बड़ी तेज बाटई, जानो, बहुत निर्गत हमार किहेस। अपन कायदे से रहू। ठीक बा। हाँ, बोलाई दे, दबाई देबू? बोलाई दे। ए देवरानी, आवा इहाँ। हे भगवान, बुढ़िया पगलान बा है। अब अउतई मानन का सब पर गोड़ गाड़ दबाई। सही कहत रहन हमार सहेलियन ना कि शादी कइके जाबू पछताबू, आई के इनकर गोड़ दबाई। इहन तइहन अपने देवरनिया बोला लेत हैं, वो परोसे के। गुस्सा ही लागत आई है। नैहरे में रहत रहे, ऐश करत रहे, लवंडन के संगे घूमत रहे, यहाँ के इनकर सब गोड़ गोड़ दबाई। मन कहता ऐंठ दे टूट जाए। आवा बहिन, आवा। अरे, का बोलावे लागू है? हम पानी सानी पी ले रहे, हम कहे जाई घरे रच के आराम करी, गोड़ जाना तो बहुत पिरात है। हाँ, गोड़ पिरात बा, वही के मारा तो बोलाए बहिन, उतनी दूर गई रहू, आई गोड़वा मिजवाइल हमरे पतोहिया से। अच्छा, हाँ। बोलाऊ का? तब, आई मीज द पतोहू। अरे दुलहिन, मोहना खोल दे, अब के बा घरा में? रची खोल दे अब। पल्लू लेहे रहा कर मूड़े पे, बस उतना ही चाहे। और जवन चाल चला सब दिन चला, ई ना है कि कबहूँ इतना घुघुट काढ़ा है, कबहूँ मूड़ खोल दे। अरे दुलहिन, रच के और ताकत लगा के मीज तो। अरे मोरे माई रे, इतना जोर से ना आई। अरे अम्मा, ज्यादा दर्द करे लाग का? हाँ, हम कहे रच के दम लगाए के मीज देबू, पटाए जाए। अच्छा। अरे हमार पतोह जात रही है जींग ऊंग करई। अरे बाप रे, हाँ। तबे तो इतनी बढ़िया बा पातर ओकर तब का, शरीर। देखत नाई है उ, कितना पातर के बाटई। और उ तो जना हाथी हउवे, हाथी उ पतोह। हाँ, तब का हाथी अस देखहिन के बाटे, हाँ। का करत हिन? अब देखत हऊ कितना बल लगावत बाटे। हाँ। ई फिट फट बा, इहे तोहार सेवा करे। इहे सेवा करे, हाँ। तब का? इहे सेवा करे, अब इहे रहे, अब उनकर ना कदर करब कुछ। द अम्मा, तोहरो दबाई दी। अरे दुलहिन, एकवो दबा, एकवो दबाई दे, एकवो दबाई दे। चली जाई घरे। दबाई देत हई अम्मा। बड़ा निक दबावत बहिन। हाँ। बड़ा सुकून मिलत, मना कहत यहीं सोई जाई। अरे तब का, बिटिया पतोह रहे त ऐसे ही रहे। ऐसे ही। हाँ। आए मोटका आए रहन तोहार। हाँ। एक दिन गोड़, आय माई हो। अरे अम्मा। दुलहिन, अंगुरिये तोड़ देबू का? नहीं अम्मा, रचे जोर से होई गवा। अबे लड़किया हवे, सिखाओ। हाँ, अबे सिखाए पढ़ाए जाए आपन, तब सीख ले तो खुदई करी। चला दुलहिन, रहाई दे, हमार दबावे के अपने बूढ़ा के सेवा करू खूब। हमार रहाई दे, हमार होई बहुत देख ले सहूर तोहारे बाग। अरे बहिन। हाँ। तोहार बड़की पतोह एक दाईं गोड़ दबावत रही। हाँ। ये से हिलत रही कि झूलत रही, जाना झूलना। हाँ, तब का? ऐसे छुआई, अरे बाप रे बाप। हम तब मना कहे, मारी एक लात छटक के जाई ओहर। हाँ। चल बहिन, हम जात है घरे। ई बहिन दबाए से कायदे से। तब का? मुँहा देखइए ना देबू का अम्मा? दक्षिण छिनारी के गोड़वा दबाए दे, मुँहा देखाई ना आए दिहिन है कुछ। दा अम्मा, तोहरो दबाई देई। हाँ, दबाई दे। मन करता ऐंठ दे, टूटी जाए। आई दम लगाई के दबावा दुलहिन। दक्षिणारी के बुढ़िया के दम चाहे, मन करता ऐंठ दे, टूटी जाए खोड़हा का गोड़वा, झौंसा झौंसा इसको ले आए सब आहाई है। छिनारी के शादी के पछतात ही है। गाड़ी में से जैसे ही उतरे, रच का दुआरे ले आइन, डोलाइन, ओकरे बाद टांग छितराई दिहिन है। दबाए दे, दबाए दे, एक जनी भैंसे साइन भीतरान आइन, अब उन्हों वही कही छटका दबाई दे। इहे दबाई। दम में दबाई देत है। हाँ। हाँ, तब कन के थबी ना आई है, दिन भर आज झलुए झूलत रहा। कुछ कहत हऊ का दुलहिन? नहीं अम्मा, कुछ नहीं कहत ही है। हाँ, रची दम लगाई के दबावा। गुस्सा ही लागत आहै है। कैसे छिनारी के जीव छोड़ाई? अबे त हमार जेठनियो परी बहाय। मन त करत है ना कि अम्मा से मन टोए बिदा, कह दे अम्मा उन्हों जाई दबाई दे। ए अम्मा, का? जाई दीदी के दबाई दे क्या? गाँव भर दबवाऊ है त उन्हों दबाई दे। हे पतोहू, हाँ? जिन दबावा उनकर। अच्छा भवा, हाँ। एक जने बिदा त हरकिन है, नहीं त आज पटोहई मारत रहित। हाँ, रहै दिहु, जिन दबावे जाहु। ठीक बा, खाली हमार दबाई देवा करे, अउ उहै हमार देवरानी आवा करे ने, त देवरानियों का कभौ काल के दबाई देवा करे। उनकर नुक्स ही रहा था, जोर से दबाओ, जोर से दबावा। ठीक बा है अम्मा, काहे नाई दबाई देबै। हाँ। बस करी? हाँ, बस करा। ठीक बा। हाँ, बस करा। चल था अम्मा, पानी वानी पी ले, पियास लग गवा बहाई है। पिए ना रहू का पनिया वनिया? पिए रहे, छेना खाए रहे। अच्छा। जहाँ पाई तुहीं गपक लेइत है। हाँ, जा, खाई वही लिहू, पानी वानी पी लिहू, जा। ठीक बा। हाँ, जा, पानी वानी पी लिहू, खाना वाना खाई लिहू। ए भगवान, भूख लग गवा बा है। कितना जो नैहरे में रहे है, 10 नाई खात है लपर लपर। यहाँ केउ पूछता ही नाई बा है, कुछ खाबू कि नाई। अरे राम रे राम, यहाँ तो ऐसे चाट पोछ के रखा बा है, कुछ बटवा ही नाई के रहा। रोटियो नाई बा है एक कौ। हे भगवान, काउ खाई, इतना जोर भूख लाग बा है, पेट कौआता। का भा छोटका? कुछ ना दीदी, है ये कपा हेरत रहे पानी पिए बिदा। अच्छा। लोटा हेरत रहे, नाई मिला तो हम कहे ये कपा में जाई पी ले। जा छोटका भाई, तू नई नई हऊ, बहरे जिन, जद्दा हम जाई पानी ले आई, पी ले ना। ठीक। गोड़ रखत है। अरे खुश रह, खुश रह। पाऊ? हाँ, पाए। हाँ, खुश रह। हम जाते ही बहरे से तोहे पानी लेके आई थे ना। ठीक बा है। ठीक बा, चला तू अपने कमरा में बैठे, हम आए। ठीक ई बा। कहत रहे छोटका, कैसे तोहर माई बाप विदाई कई देहन पितर पक्कवई में, केउ कुछ कहेस नाई? कहत त रहे न, जाए कोई होरनट फान लिहिन है। के? अरे ये बूढ़ा, कहत हन कि विदाई करबू तबे जाबे, विदाई करबू तबे जाबे। त माई पापा कहेन कि जब तहार चीज हवई भाई ले जा। हाँ, उ त हइये बाटइ। हम केतना हर के छोटका अम्मा के कि जाए दे, जाए दे, पितर पखवा बे चारे पाँच दिन भे नवरात्र लग जाता तब जाऊ, लेकिन नाही, उ त पगलान रहिन, जाब त जाब। कहत रहिन, जाब आए, पोए खियाए, मदद करे। हम कहे, ठीक बा, रुका, पानी लेके आए हम। लेके आवा। अब लग ना बहाना करे हो त पकड़ाउन जाए के खाई पी भी दहेरा सहाय है। का करी अब? हमें क्या फर्क भाई, माजब धोब थोड़ी ने, खाए नाई है त माजब के थाबिन। ए छोटकी दुलहिन। यहाँ आवा। का भवा अम्मा, बोलाऊ का? वो गइन है गोबर ओबर पाथै। तू अपन घर में के बर्तन सर्तन माज ले। का भा दुलहिन? ना माजे त हमहीं माज देई। अरे नाही अम्मा, हमरे रहत में हुए तू मजबू, हम माज लेबै ने। माज लेबू? हाँ। हाँ, तब माज ने आवा, वो बहरे बहरे करत हईन, गोबर सोबर गइन पाथै, गोबर उठाइन है, और ओकरे बाद तू बर्तन सर्तन माज ने आवा घरे में का। हाँ अम्मा, माज देथई ने। हाँ, जा, जा, माज ओज ले। जाई नहीं तब है के काम और अढ़ाई देही। जात है। हाँ, जा। इतनी नगद पतोह बाटै, अब हाँ एक आखर कुछ कहि देइत है, हाँ अम्मा, हाँ अम्मा करत रहत है। अउ ऊ बाटी तो त चरचर चरचर लगाया रहत है। का भा बहिन? ए पतोहिया कहत हई, इतनी अच्छी पतोह पाई गई है कि अब हाँ कुछ काम कहब, हाँ अम्मा, हाँ अम्मा करत रहत है। हाँ, छोटकी न? हाँ, छोटकी। तब का? और बड़की बाटे चरचर चरचर लगाया रहत। अरे जाए दे तू, ई त सेवा करता। हाँ, सेवा त करत तब बा। ऊ न करे, ई सही। तब दुलहिन। आजकल निखरी आवत हूँ, देखत है। निखरी त आवत है। फरियान जात हूँ, बढ़िया बढ़िया लागत पकवान बने खियावत। हाँ, और का? पकवान त बने खियौता ही बाटे। तब का? हाँ। गोड़ वोड़ दबावत होए संझक रोज। हाँ, बिना गोड़ दबाए सोबे नाहीं करत। तब बहिन, एक दिन दबाई दे रहे, जौने दिन आए, वही दिन दबाई दे रहो। हाँ। इतना बढ़िया कि गए है, इतना सुकून से सोए है ना, कि का बताई। हाँ, गोड़ से बड़ा बढ़िया दबावत और एक एक जनी के पतोह हईन कि एस छुई ही ना, मन कहे लतवा से मारी है, देखा ऐसी। हाँ, हाँ, हाँ। और झूलही इतना जोर जोर के जैसे बहुत दबावत नहीं है। ते खूब बढ़िया के दबावत है। हाँ। हाँ, बल लगाई लगाई। चला जाए दे, जे सुख देते हैं। हाँ, दुलहिन। वही हाल बा कि चारों अंगुरी एक बराबर थोड़ा होत है। नहीं, जे सुख देते। लेकिन संभाले रहू, जैसे बड़की के देखे वैसे ही करे। हाँ, त करे, तब सिखाए रहब ने, तब ओकरे लगे ज्यादा दिन बैठा उठा और का, सीख ले त वही कहे बड़की दीदी ऐसे करत ही, अंगरा दर्रे हैं, त हमहू दर्री। हाँ। ओकर परछाई लग जाए, हवा लागे ना, तो उहो वैसे हो जाए। जवन कहत हऊ, उहो वैसे हो जाए। अबे तो ठीक है बा। हाँ, चला दुलहिन। चला ठीक बा, जाए दे। हाँ, चल। हे भगवान, हम त फंस गए, केतना बर्तनवा बहाए, इतना गोर गोर हाथ खियान जाता है, नैहरे में रहे बस बैठ के चापत रहे हैं। ऐसा लागत जब से हम आई है ने, सब जने चैन का सांस लेत हैं, नौकरानी आ गई बेन घरे में, सब जनी मटक मटक निकलत आई, नहीं ना कहत हन कि मजवाई धोआई ले आई संगे। बुढ़ियो हमें अढ़ाई दे, ए बढ़िया हमार झुलवाई रहा है, झूलत रहे धीरे धीरे। ई झूठ है, ऐसा लागत है होटल खुला बा है, दू जनी हईन है, खाए खाए छितराए हैं, का जनी कितना बर्तन बा है। हमार दिमाग खराब होइ जाता, मन करता है कुल पटक पुटक देई, गुस्सा लागत है, बियाह के क्या पछतात ही है। ऐसे करत तबे भल रहे नहीं सबके। ऐसा लागत हम बुलडोजर भई है, मशीन भई है, ई है, एक खांचा रख दे हैं इन्हें। छोटका आई धोआई ली का? अरे राम रे राम, बतावा ला का खान छोटका आई धोआई ले क्या? इन्हें क्यों बोलाए? इन्हें कि चली आई, अबे पूछत ही है। बैठी हैं इन्हें बस खाए खाए के छितनारे फैलाए हैं। एक और खाहा उनके नाई मिला, माजा भी दा ऊपर से एक झौगल बर्तन। चला चार ठे बा धोइ लेम, कपड़ा चौपत ली। झूरे झूरे हम कपड़ा चौपते त अच्छा रहत। कहत हन चार ठे बा है, इतना खाए के फैलाए हैं इन्हें। अब अंडे ही बंडे बोले के मन करत है, गुस्सा लागत है। एक झौगल। हे अम्मा, हाँ? कपड़ा चौपतत रहे तोहार, कुल चौपत के अलमारी में धई दे हई। अच्छा। साया अलग, ब्लाउज अलग, साड़ी अलग, कुल धरे हई। हाँ। वही में से निकाल निकाल पहिनू। अच्छा। अब बतावा का खाबू, जाई बनाई दे झट से। रहे दे तू बनवाई के। कैसन रहे दे? हाँ, दिन बनवा वही पतोहिया आई बने, वही से बनवाऊ। अरे अम्मा, अबे ओका तीने दिन भवा आए, आराम करे देबे, बेचारी बर्तन माजत रही, हम कहे धोआई ले, कहत नाही दीदी रहे दे, बेचारी केतनी अच्छी बा। हाँ, अच्छी तो बटबे की उहे अच्छी अच्छी रोटी पोए, दाल नाए, भात नाए, और तू त घोड़ा के मुँह तो ऐसे बनाई के धई देत हू। तो हाँ, ठीक बा, बनवाई लूँ तब। हाँ, भात नावत हू, हऊ गिल कई नावत हू, रोटी पोबू, हऊ जलाई के सुलगाई नबू। हाँ, तो देखी कई दिन हो निक बनाई देथिन, नहीं बनवाई ले। हाँ, रोटी पोबू बड़ी बड़ी हाथी का कान, उ छोट के बाद छोट छोट रोटी पोई। तो कह दे ना। हाँ। बोलाई के। हाँ, बोलाई के कह देत है। कह दे। हाँ। ए पतोहू। छोटकी दुलहिन, ए नइकी दुलहिन, इहाँ आवा, तोहई अम्मा बोलावत हईन। का भवा अम्मा? जा, खाना बनाई आवा। खाना? दाल, चावल, भाजी, रोटी, कुल बनाई आवा। अच्छा, बुलडोजर समझे हउ का हमें? हरदम बोकड़ी की नइया हाँकत रहत हू, डंडा ले लेके कटहिया। जब से आई है राज का दुआरे डोलाए देहु, गोड़ गाड़ फैलाए देहु, दबाई दे, दबाई दे। मशीन समझ रहे हैं, उहे पितर पक में, मतर मख में लियाई दिहु है, ना हमार आदमी बहैया है, ना कुछ है। बड़ी आऊ है, एको कवर दिहु का खाए बिदा? परोस त नाई देहु। बस कामे करावे बिदा आगे हाउ है, पतोहिया हे कह दे, पतोहिया हाउ कह दे, फरमावत रहत हू हरदम। खाई ले, खाई ले, नहीं इतनी बड़ी बड़ी रोटी पोऊ। आग नाई देबै, जर जइही। इतनी बड़ी बड़ी जा, पूड़ी की नहीं है, रोटी पोई दे, जा खाई ले। जा दुलहिन तोहई बनाई। आगी लगा जाए, दुलहिन बनाई दे। हमरे हाथे तो तोहे घोड़ा के मुँह ते दाल बनाई था, भात गील कई दे था, हमरे हाथे खाबू? जा वही बनाई के दे, जा चापा, बड़ी आऊ है। आगी ना दे, जर जाबू। तो करे माने न तोहई बनौबू, न नहीं बनाई है। क्यों न बनाए? तोहरे से चालाई बा है, बड़ी आऊ खोड़हा नहीं त जाऊ है पड़ोस चाटे। ले ले खोरा, जा मांगा भीख। हम तो सोचे रहे दीदी खराब है, तौने तोहई खराब हऊ। बोलू दीदी ठीक आई है, कटोरा ले ले पड़ोसे पहुंची रहबू हरदम। बड़ी आइन है, आग ना देबै हमहू जर जाबू। ले, उहो पतोह निसर गे, उहो पतोह निसर गे। अब का करी? अब चली हमही बनाई खाई का? अब बनाउब खाब का करब? अउ दुनौ जनी के हटाई देबै, आपन आपन लेके जाए मेहरारू लड़किया, जहाँ मन होता है जात जाए, हमार घर दुआर छोड़ दे। हमहू कूदी रहे कि छोटकी पतोहिया आए, उहो जुड़वाई दिहेस, उहो जुड़वाई दिहेस, एक दिना गोड़ दबाई दिहेस, हम फूल गए कि पतोहिया बहुत अच्छी बा, बहुत अच्छी बाटे। तमने का भा बहिन, कैसन हल्ला होत रहा तोहरे ओरिये? तुहू आई के ढेली ढेहरावे लागू? अरे नाही बहन, ढेली ढेहरावत नाही है, उहीं सुने हैं चल्लाई होत रहा है, त हम कहे झगड़ा होत का दुनू मिली में? झगड़ा होत का दुनू जन? का भा, कैसन टेंशन में है, खाओ नहीं क्या? नाही। काहे? आग नाई देस जरी गए, और काहे की? अरे काहे के, छोटकी त नीक रही, छोटकी त बनवत खियावत रही। एक दिने बदे छोटकी आपन गुण दिखाई देहेस, बड़की दिखाया रही, छोटकी दिखाई देहेस। अच्छा, चार दिन की चाँदनी फिर अन्हियारा पात। हाँ। उहा वैसे निकर गई। तौ का करबू, हमार करमवै वैसे ही बाटे। अब तो तहार तो जिभिये वैसे बा, कम बोला कर ना। आजकल के पतोहुन के इतना बोलबू तो केहू करे का? गाँड़ एकदम बान्हे रहबू, नुक्सा निकालत रहबू, धाई है ही नाई निक बा, हो नाई निक बा। बड़की पतोह रही, कैसे तो जार भूज के देत रही कच्चा पक्का, खाए हो तू। हाँ, उ तो देते ही रही। हाँ, अपन सहूर न देखबू, तोहरो कमी रहत है, जानो कि नाई? हमरो सब एक बिटिया पतोह हईन, अब बिटिया बनौते तो ना खाए ले तू कच्चा पक्का, वैसे पतोहुओ खाए ले। नुक्सा निकाले रहत हू, भात गिल्ला बा, दाल पानी ऐसे बा। अब तोहन लदबदई चाहे का झूर, उन्हन के जैसे आटे बाटे वैसे खियही। कुछ हमहू तोहू सहाय सुने के परे, गम रखा करा। हरदम निकुरा मुँह इकट्ठा करे रहबू, जरत रहबू त जर जाबू, ऐसे जरत जरत तोहार खून जर जाए, ऐसे मर जाबू एक दिन। तोहे नीक समझाए तो तोहे बुरा लागत होए। ऐसे भल तो बड़किन तोहार रही। हाँ, रही तब। छोटकी के पाई गयो फूले लागू, बड़की के पानी पानी कह दू, ओकर इज्जत ही नहीं कर तू, एको जवाब देत रही। नाही, जवाब तो नाही दे। हाँ, तब बोलावत है, ओका हम समझाई देता ही ने, हमार बात मानत है, भले डांट दे तो दुई बात बोलत नाही। हाँ, बोलाई के समझाई दे। हे बड़की। का भा चाची? अरे बूढ़ा कैसन बनाए, खिया नाई तो नन रे। बूढ़ा के पूछे, आई पूछे ही बैठी हैं, झूठ जिन बोली ही। आई के कहे, "अम्मा का बनाई दे?" कपड़ा लत्ता इनकर चौपट के अलमारी में धई दे। कहे, "का खाबू?" कहत है, "तोहरे हाथे के ना खाबई। हाथी काने से रोटी पोवत हू तू, घोड़ा के मुँह से दाल बनवत हू। हम ओकरे हाथे के खाबे, फुलकी फुलकी एस रोटी बनाए।" त जाई खाई, का गलत बोल दे, तोहन बतावा चाची। हाँ, सही त कहत है। जब जौन बनवत रही, जौन ओकरे आवत रहा, आंटत बांटत रहा, तौन खाए हो तू चुप मार के। आखिर उपवास से भल पतोहू के जूठे भल बा। फूली हऊ नहीं की आए, नहीं की आए। एक दिन गोड़ दबाइ देस तो फूल के गोबड़ौड़ा होइ गया वो। चाची हो, पूछा इनसे, इनकर गोड़ हम रोज नाई दबौती? सोई जाई, कहबो करी, जो पतोहिए सो, दबौते रह जाब, 2 बज जाए, तब झूले लागब, त जाब सोबै। इनकर कब हम सेवई पानी नाई करे हई। 4 दिन क हुआ आई गए, त आछो आछो करे लागिन। हम जना इनकर कुछ हबई नाई कि हम कतौ से उठाए के लेके आई रहीन। अरे हम जानत है दुलहिन, बड़की जितना सही लेही, सुन लेही, उतना छोटकिन सही क्या? हमरी जान खेते में से खर उपारे से लेके गोरू बछरू गोबर उठावत ही, गोबर पाथत ही, जाई एक दिन घामे में गोबर पाथई, गाँड़ खियाई जाए भगही एक ही दिन में। त हम देखित नहीं क्या, इतना करत रहतू तबो ना जुड़ातिन तोसे। हाँ, जरते रहथिन। नहीं बनाबा, बात ऊ भरा, एक दिन रोटी नहीं पोए रहे, जौन दिन तोरे हियाँ मांगे गई रही। अब तोहन बतावा चाची, आटा ही नहीं रहत, कहाँ से हम रोटी पोई देई? एक दिन रोटी न पइही त पूरा दुनिया जान जाए। इहाँ हमरे सबके घरे रोटी बने चाहे भात खाए के बैठ जाए त केहू जानिन नाई पउता। अब आटा ही नाई रहत त का करी, चक्की बन जाई, गड़िया ला ऐसे तरर देई। हाँ त का करे वो, कहाँ से बनवाई? जब लिया के देबू तब न बने। अपन गलती नाई देखतू, पतोहियन के सुख दुखवा रोवे लागत हूँ। जात ही बनाई देबे खाना, खाई लेबे। अपनो कमी देखा करा कुछ। ऐसे नाई घर चलतई। जब हमइन तोहइन ऐसे रहबे त बिटिया पतोह का करही? चला दुलहिन, समझाई दिहे है। आए ढेली ढेरावे। नाही ढेली त नाही ढेरा, तू कहू है सहे कहू है, अब का कही जाए? बा कहे भरे का अख्तियार की और का करे कहे के बा।